बनी, साग काटत हई, साग और भात बनी, हाँ। अच्छा, अच्छा, ठीक बाटे अम्मा, हमें नाई पता रहा। का रे अम्मा, तोका हमन के चिंता नाई बाटे ना? हमन के चिंता नाई बाटे, खाए पिए ख्याल नाई रख पावत हऊ। ई नाई सोचत अम्मा, एने ससुररिया पता नहीं नीक के खात पियत होइहैं कि नाई, और नैहरवा में सही में नीक के खाए पिए नाई मिलत बा ना, ससुररिया खाए पिए मिलत बा, और नैहरवा खाए पिए मिलत बाटे। का बाटे बच्चा तोहरे लोग का, का खाए के बाटे बताओ? साग भात तो बनत बाटे। बस अम्मा बस, उहे, हाँ, उहे साग भात, सुबहिया बना रहा साग भात, सजो भी बनत बाटे साग भात। हम साग भात होत नाई खाब, हाँ, तू खाओ साग भात होत। ए चंपा बसंता बहिनी, तोहरे लोग के जौन खाए के मन कहत है भौजी बताए ना दे तू, उहे भौजी बनाए दी तोहरे लोग का पसंद का खाना। आ जौन हमें पसंद बाटे उहे तो खाब, हमें साग भात बहुत नीक लागत है, तो उहे हम खाब, हाँ। मने ठंडी की ये एक ठो सीजन रहत है कि साग, बथुआ के साग, सरसों के साग खाए मिलत है, पालक के साग खाए मिलत है, जौन किया हुआ ना लगती ठंडी में, हाँ। और गर्मियाँ तो जाने राम जाने इतना वैसा धीकत रहत है, हाँ, और नहीं सगवा कहाँ होबा करत है गर्मी में, और गर्मी में खाऊ नहीं जाता साग, हाँ। ठंडी की ये मौसम रहत है साग खाए का, और जनतू नहीं तोहरे लोग साग के ना पनिया में पियत चाहे जब उबालत ही ना, ओत्ते में पिए से बहुत खून बढ़त है, जनतू नहीं तोहरे लोग, हाँ। अब पुरनका जमाना में मनइया होती ना, तो जबरदस्ती पिलावती ना साग के उबाला पानी, हाँ। तोहरे लोग का तो हमार लोग का बात है तो समझ में नहीं आवत है, और तो बूढ़ पुरनिया दादा होती ना तोहरे लोग का, तो मार पीट के पिलावती तब तोहरे लोग का पता चलत, हाँ। अच्छा अम्मा हुआ, जब पियावत है तो पियावत है, ठीक बाटे, हमरे लोग ही कुल नाई पीते ना, हमें अच्छा नाई लागत है, का स्वादवा सगवा का। हाँ तो बतावा चंपा बसंता बहिनी, हमें बताओ तू नाई बहिनी, अब बताओ का खाबू तोहरे लोग बनाई दिया, हाँ? ये भौजी तो बताओ पहले का का बाटे घरा में? अरे बाटे तो बहुत कुछ घरा में, हम हई और अम्मा हई, ललका दखना हई, गोरू भैंस हई और कुल हई न। हाँ? अरे भौजी, उ तो हमहू के पता बाटे घर में। तू हऊ, अम्मा हई, हमरे लोग हई, आ ललका दखना हई, हमें पता बाटे भौजी हो। हम पूछत हई, सब्जी में का बाटे घरा में? अच्छा, अच्छा, देस नाई कहतू। पालक के साग बाटे, गोभी बाटे, और लौकी बाटे, कद्दू बाटे, और फिर बैगन बाटे, ये कुल बाटे, हाँ। बताओ, तोहरे लोग के खातिर का बनाई दी, का पसंद बा तोहरे लोग का? नाई भौजी, कुल हमरे लोग के नाई पसंद। बैगन वैगन तो हम छूती नाई, हमें बहुत खराब लागत है बैगन के सब्जी। बैगन के कोनो सब्जी होत है दादा, हम सुनत है से बैगन के चोखा नीक लागत है और बैगन के कलौजी बनाई दे, उ नीक लागत है हमें, हमार फेवरेट हो, हाँ। हाँ, ई कुल हम नाई सुने हई। हाँ। ए भौजी, दाल भरी पूरी बनाए ढारे, बहुत मन कहत बा खाए का। अब मटर पनीर का सब्जी बनाए दे भौजी हो। अरे चंपा बसंता बहिनी, हरा मटर कहाँ मिली हो बहिन? जनबे करत बजारिया बहुत महंगा गिरत होई, हाँ। आ घर के हो तो और दुगना स्वाद मिलत। अरे दुल्हनिया, का बा अम्मा? अरे दुल्हनिया, जानते ना हई, हम जानते हैं चंपा बसंता के बहुत पसंद बाटे पनीर और मटर पनीर के सब्जी ना, तो मटर हम बहुत अगाए बोए दिए रहन खेतवा में, हाँ। जा फरा होई, हाँ, फरा होई जा तू लाओ, हाँ, दू तीन टोकरी सब्जी और बनाए दी, मटर पनीर का पूरी बनाए दी, ठीक है? जा तू लाओ, ठीक है? हाँ, और हमरे खातिर ये साग भात बनाए दी, हम साग भात खाब, हाँ, जा। ई कब बोए दू अम्मा चोरी चुप्पा, हमरे लोग के कान खान खबर है नाई गे। अच्छा, ई कुल बकवास छोड़ा, ठीक बाटे, शाम होई जात बाटे, आ तू ललका और दखना, जा तीनों लोग तू लाओ, ठीक है, जल्दी जल्दी तुरवाई लिहे दोनों मिली तोहरा सतवा, आ जा जल्दी तू लाओ, तीनों जने जा फट जने बनाई ले, ठीक है? ठीक है अम्मा, जाइत है। आ देखत है भैया, बाबू, बहिनी लोग देखत है। बूढ़ा पता नहीं कब बोए दी, हमें लोग के कान खान खबरा नहीं गे। देखा, अपने बिटिया लोगन के कता महाती। हाँ, देखत है, अपने बिटिया के तनिक भर ख्याल कैसे ही रखत है ये। का इन्हें पसंद बाटे, का नहीं पसंद बाटे इनके बिटिया लोगन के, तुरंते कुल पता चला बाटे बूढ़ा का। हाँ, हाँ, इनका मन में का चलत है, दादा ये नहीं जाने। बोए दिया गाय देखा चना, और भल का नीलगइयो नहीं चरे बाटे हक्का। हाँ, तबे भैया बाबू बहिनी लोग, हाँ, तबे हम कहत हन कि बूढ़ा काहे रोज वहरियन जात ही दक्षिण वाले खेतवा, हाँ, काहे तबे कहत हन। तबे भैया बस करा, ये चना उहे बोए रही मटर, हाँ, चना बोए रही और मटर बोए रही दादा, तबे बूढ़ा उही ओरियन जात रही, जात रही ओरियन कि देखी नीलगइया, नीलगइया चरे नाई बाटे, और खुशे मन गदगद होइके आवत रहन। और जब हमरा लोग पूछा जात रहा कि अम्मा का भे हुआ, तू इतना खुश काहे लागत हऊ, तो कौनो ना कौनो बहाना बनाए के टाल देत रही। देखा, आज सचा निकल गया न क्या दादा। खैर हमसे का करे के बाटे, जाई दादा जाई, हम तूर लाई ललका ढकना का लाई का, अब बनावे के तो बाटे अबहीं ना, नाहीं बहुत देर होइ जाई, दलिया भिगोए दी तब तक फूल जाई। हाँ, जाई दादा जाई हम। काहे कि ना बूढ़ा के प्रति ना अपने बिटियन के इतना प्यार देख के ना हम पगलाए जा पगलाए। हाँ, ई नाते बढ़िया बाटे हम चले जाई यहाँ से दादा, चले जाई। हाँ, नाहीं हम बोराए जाब, हम बोराए जाब दादा तो हमरे लड़के बड़कन का का होई ददई, वो तो जीते जी मर जइहैं। देखा तो बड़की जीजी कितना गाई मारे रहे ना, गेहुआ पहिले बोए रही ना जीजी हुआ, अपने सिर पिछड़ गए रहा, हत्ती हत्ती जाम बा बहिन अपने, इनके देखा तो एक एक हाथ के भइया बाटे दादा। अरे दखनहा तो अगाई बोहिया तो अगाई होई नाई, हैं? अपने खाली पिछड़ बोहिया तो पिछड़ होई और का। हाँ जीजी, उ तो बात हइये बाटा। आइए हमारे जीजी, गौतू एक आध कौनो गाना, सोचे साथ चरम नाई नीक लागत और ढवा। अच्छा ठीक है बहिनी, गाई था। गुलाबी साड़ी लेब राजा जाना कि नाही, गुलाबी साड़ी लेब राजा जाना कि नाही, जाना कि नाही हो, जाना कि नाही, जाना कि नाही हो, जाना कि नाही, गुलाबी साड़ी लेब राजा जाना कि नाही, गुलाबी साड़ी लेब राजा जाना कि नाही, गुलाबी साड़ी लेब राजा जाना कि नाही, जाना कि नाही हो, जाना कि नाही, जाना कि नाही हो, जाना कि नाही, गुलाबी साड़ी लेब राजा जाना कि नाही। करे, दखनैया ते का करबे गुलाबी साड़ी, वैसे तोरे पास केतना गुलाबी साड़ी बाटे। काहे ललका जीजी तो गाना गाई था, हाँ? कौनो मांगत तो नाई है गुलाबी साड़ी लेब। लेब तो हमरे पास चाहे 1 कुंटल रहे गुलाबी साड़ी, लेब तो का कई लेबू? लेब तो नाई दादा, हमसे का मतलब बाटे, चाहे 1 कुंटल ले, चाहे 50 कुंटल ले, हमसे रहा मतलब बाटे, ले तू नाई। अरे ललका दखनहा बहिनी, तोहरे लोग के फिर शुरू होइ गया, हाँ? फिर शुरू होइ गया। अरे तोहरे लोग के कहूँ लइका जाए लायक नाई बा दादा, जहाँ हुआ तो वहीं शुरू होइ जातू। कहा तू बड़के जीजी गनवा गा, आ गनवा में कमी निकालत हो तोहरे लोग, हाँ? ए बड़के जीजी देखतू नाई, ये नहीं तो निकालत है कमी। मने गाना गाई थे तो गुलाबी साड़ी वाला गनवे रहा तो, ए तुम कौन ई बात है कि हम ही मांगत है गुलाबी साड़ी, हाँ? नहीं तो। अरे भला भनाई का दखनहा ललका, तोहरे लोग तो राम जाने वो तुम्हें चिढ़ावत है और तू चिटको जात हो, हाँ। तू चिटक जात हो ना, तू चिटका लई जात है, हाँ, ओका बहुत मजा मिलत है तुम्हें चिटकावा। तू चिटका ना करा, ठीक बाटा? तू देखी कैसे चिटकाई लिए हुए। ए बड़की अम्मा! का है कल्लू बेटा, तोहार का होइ गया, हाँ? तोहार कौन कमी आई गया, बता, कैसे नाना हुआ कल्लू बेटा हो? ए बड़की अम्मा, मटर कहाँ पाए गए हो? अरे कल्लू बेटा, तोहार जौन चंपा बसंता बुआ हई, उनके ना मटर पनीर के सब्जी खाए मन कहत बाटे और दाल बड़ी पूरी खाए मन कहत बाटे, हाँ? तो बूढ़ा बोए रही दक्खिन वाले खेत में मटर, हाँ, हम लोग का चोरी चुपे। तो आज बताई है, तो ये गए रहे ना हम उ ललका दखनहा, तूरे गए रहे ना, हाँ, उहे तूर के आई थे, फिर जाई थे बनाई थे, उनके लोग का फरमाइश पूरा करी थे, हाँ। अरे वाह, मटर पनीर के सब्जी पूरी बनेगा, मजा आई, खूब मजा आई बड़की अम्मा। हाँ, हमार कल्लू बेटा खाया, ठीक है, खूब खाया, जितना खाए उतना खाई लिया, ठीक है? ठीक बाटे बड़की अम्मा। क्या बड़की अम्मा, बड़की अम्मा? अब का बे कल्लू बेटा, अब तोहार का घट गया? क्या बड़की अम्मा, कहाँ से ई खुशी में तू गाना तुम्हें सुनाई? अरे कल्लू बेटा, ये कोनो पूछे वाली बात है? गलत नहीं गा, तारे मस्त अच्छा लागत है गनवा। सड़िया लैदा बलम कलकतिया, जेमे हरी हरी मोतिया ना। सड़िया लैदा बलम कलकतिया, जेमे हरी हरी मोतिया ना। जेमे हरी हरी मोतिया ना, जेमे हरी हरी मोतिया ना। सड़िया लैदा बलम कलकतिया, जेमे हरी हरी मोतिया ना। हाँ, सड़िया लैदा बलम कलकतिया, जेमे हरी हरी मोतिया ना। सड़िया लैदा बलम कलकतिया, जेमे हरी हरी मोतिया ना। राम जाने सही में जीव आनंद होइगा भौजी, इतना टेस्टी बनाए हो। हाँ, माई लोग, पूरा पूरी सत्यानाश कर दी, सिर्फ दुइया पूरी बचाई। दुइ पूरी में के के खाई? हम खाब कि बड़की जिज्जी खाई, कि हमरे लड़के बच्चा खाई? अब इन कलुआ पता नहीं कहाँ रह गया। कहत रहा आज हमें पूरी बहुत पसंद है, दल बरी वाला चाप के खाब, हाँ, लेकिन कहाँ रह गया बेचारा, उहो नहीं पाए लागत बाटे। इन्हन दुनो मिल चक्कर में कितना इनका पेट के पटल्ला हुआ। भौजी पुड़िया और लाओ। कहाँ से पुड़िया हो दी? पुड़िया नाई बाटे, सिर्फ दुइया पूरी बाटे, हाँ, कलुआ खाई और हमरा लोग नाई खाब का? बाप रे भौजी, पूरी हमरा लोग का पसंद बदल भरी, तो नाई बनावे के रहा। जानत दीदी नाई, अरे बड़ी कंजूस है, हाँ, ई नाई सोचत ही कि ला नीक नीक बनाए के नंदनिया के खिलाए दी, हाँ, लेकिन नाई, अरे बड़ी कंजूसी करत हैं, देखा था, अब पुड़िया कम भगाती है हमें लोग, पइबे नाई करेन, भर पेट खाई नाई मिला। अरे खाना बना बाटे मनपसंद, तो भर पेट तो मनई खाई कि आधा पेट खाई, हाँ? अच्छा अम्मा बसंत, ठीक बाटे, ज्यादा बनाए रहे ना, जो तोहला खा चली जात हो, गिनत नाई हो कि अब पूरी खाऊ, तो हमें लोग के गलती दिया था, पूरा दिया कुल आटा साने दिल, दियर कुल दाल भिगोवा रहा थी बाटे, या का पता नाई चलत बाटे, यस पेट हो कि पतला भतारे लोग का, खा चली जात हो, पता नाई चलत बाटे। का कहे चाहते भौजी, हमें लोग बहुत खाई थे। अरे जाना थिन तबे कुछ नाई कहत रहन कि ना बना हमरे पसंद, हमरे लोग के ना पसंद है। अरे ता लोग हमरे लोग के देख के जरती हुआ, आई गन जौन तारे घरा लूटे खाए, हाँ, ई नाते देख के जरत हूँ। हमें लोग का पसंद का बनाए हो और देहु नाई पावते भर पेट के खाए लिए हमरे लोग। अरे हमें लोग का पसंद का का करे बनाए हुए, हमें लोग के दिखावे चाहते हो कि का ता लोग बहुत अच्छी हो, हाँ? तो भर पेट खाने नाई मिला हमें लोग का। ये लड़का देखना, हम दे नाई दी तू पुड़िया, एक ठो दे दे, हाँ? हल्या, एक पूरी बाटे, हम नाई जानते, चाहे चंपा ले, चाहे बसंता ले, हाँ? और हमार कलुआ खाई, बेचारा कहत रहा खाए का। भौजी हम्मे दिया। ना, ना, भौजी हम्मे दिया, हमसे ज्यादा खाई से, हम्मे दिया, हम नाई खाई ना, कमे खाई ना। ए बसंतिया, कहत हम्मे तोसी बड़ी है, हम्मे लाई लियो दे, ठीक बाटे, हाँ। ए दीदी, तो हमहू छोट है ना, तो हमहू के लाई लेवा दे, हाँ, तू बड़ी हो हमसे, हाँ। हम लियाब। नाई, नाई, भाई, दीदी, हम लियाब। कहत हम लियाब? ऐसा कैसे दीदी, हम लियाब, ठीक बाटे, हम लियाब। ओए माँ।